काव करी भैया बहिनी, बड़ा जोर पेटवा करुआवत रहा। हम कहन ला फले फूल खाई ली। हाँ, नहीं तो। और जौन है, बरत उरत रही नाही पाइत, लेकिन काव करी भैया, चार दिन मेहररुआ के देखावे के ताईं करइन के परत है। लेकिन भैया बहिनी, बड़ा मजा आवत है बरत करई मा। जानत है भैया, यही बहाने फल आई जात है, अंगूर, केला, सेब, जवन नाई तवन आई जात है। अब्बे जो यस रहा है ना, अब्बे केहू से कहि दिया कि भैया खाली अंगूरवे लाई दिया, कहिहैं अंगूर खाए काव करबू, केला खाए काव करबू, जौन घरे बा उहे दाल भात रोटी उहे खा। तो भैया यही से और रही थी हम बरत, जानत है। तोहरे सबका आज हम आपन सीक्रेट बताई दिहन, लेकिन हमरे बुढ़ऊ का और केहू के बताए ना, हमरे घर के मनई का, नहीं तो कहिहैं कि अब तू बरत ना रहा। लाओ अब जल्दी से खाई ली, नहीं तो केहू पहुँच जाए तो खाई न पाउब। हाँ, नहीं तो। नमु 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 नमु, नमु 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 नमु, नमु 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 नमु, नमु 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 नमु। अच्छा, तो हियाँ चुप्पे चुप्पे केला और अंगूर कटत बा, आय? अरे बप्पा, कुल अकेले ना खात रहन, तोरे ताई बचा के धरे हन। बहुत जोर भूख लाग रही बप्पा हमरे, तो हम कहे लाओ एक ठे खाई ली। हाँ, जो देख लिहन तो बचाए के धरत रहेन है, नहीं तो अकेले अकेले रपटे है यू। ई ना कहबू कि बूढ़ पुरनिया मनई है, ला बूढ़ा है, बुढ़ऊ है, लाव ना ज्यादा तो एकाधे दुई ठौरे दई दी, खाई लिए। कबो आँखी ना देखे करू अजी हुआ था हमरे सबका। आ तोहरे सब लाओ और यहीं घर ही में खाई लियो। भूखे के नाम पे ना हरदम पेट भरे रहबू। भूखे कौन फायदा बा तोहरे? बस बप्पा, अब एको आगे शब्द बोले ना तू जी, ठीक है? चाहे जब तू हमका खात पियत पहिनत देखत है, तो बर के आग बबूला होइ जात है। एको बार ऐसे नाई ना कि हाँ, जो तू कबो देखे खुश हुआ तो हुआ कि हाँ, हमारे परिवार का मनई खाए पहिन लिए। का जनी का होइ जात है तुमका? अबहिन इहे संतरा छीलते रहेन है कि जौन है दुई फाँकी हमहू हमन के खाई ली और धई दिया बे, जौन है बूढ़ो बूढ़ो सबका दई दिया बे दू दू फाँकी। लेकिन तू ना, तू खाना सुख से खाई दिया बा, न जिए दिया बा तू। अरे वाह भैया, सेब, संतरा, केला, अनानास, ये सब हमरे ताई धरा बा का? बाबा और मम्मी तो अबहिन लड़त हैं दोनों जनी, ला हम एके फायदा उठाई ली। जैसे लागत बाई ना, ई केलवा, अंगूरवा, सेबवा सब हमारे इंतजार में है कि हमका आवे लल्लू लाल जल्दी से खाई लिए। तो चिंता न कर फल राजा, हम आई गए हैं। मैं तुम सबको खा जाऊंगा, एक ही बार में खा जाऊंगा। मैं लल्लू लाल हूँ। तू कबो देख नाही मांगे है, नाही, नाही, तू हमका शुरू से लइके जरे हो और जरत ऐसे रहबो, जानत है? तू हमका कबो नाही देख पाया कि हाँ, ये सुखे में रहा ये कबो। तू हरदम हमका देखे जरा रहा था। जितने घरे से लइके बहिरे तक का करी थे, उतने तोहरे सबके पानी भरा बाटे। अब ना करब, अब करब ना। जब हम कुछ खाए पी नहीं सके, तो करी काहे ताई? काहे ताई करी? हैं? सलोनी के बाप हुआं से कमाए कमाए देता है, सब यही बैठ के ठाट से खात पियता हो, और हमहिन करी, हमहिन चार हाथ गोड़ कैली? ना करब, जा, जौन करे खुए कहिया अब तू। और जाई थन खाब, ऐसे देखाए देखाए खाब, अब जेका जौन करे खुए कैले। खाबी है ये, खाबी है ये, दरिद्र घर के बिटिया हुए, कभो देखे के पाए रहीसी, हैं? कभो देखे के पाए रहीसी? राम लखनवा के माई, हैं? राम लखनवा के माई हो, कभो खाए के पाए रहीसी? कभो देखे रहीसी? आज हियाँ अमीरई भुगतावत है यो। ए बुड्ढे, केका कहिस रे? केका कहिसी? हम देखे ना पाए हैं, खाए ना पाए हैं। अरे जौन खाए खाए के हग दिहन ना, ओका तू सपने में न देखे होबी, ओका तू सपने में न देखे होबी, समझिस? आ जैसे तै बोलबी और वैसे बोलब, जौन करे खुए कर। अब बहुत कइली है ना, अब ना करब, अब ना करब। अरे तोहरे सब जूतल इज्जतिन नाई ना, तो करे आगे के मारई? हैं? लातक मनी बातें थोरो सुनथिन। तोहसे बोलब ना, आपन जबान खराब करब आए। हाँ तो जाओ ना, तू ही से के बोले बिना मरा बाटे, तोसे बोले बिना हम ना मरी है ना। जा, जौन करे खोए कइ लिहा, जा। जाके फलाने के बताई दिहा, जौन बतावे खोए। जौन उड़ावे खोए तो चिरई उड़ाई दिहा अंडो, ठीक है? और वह तोहरे कुल घरन के आदत यह है। फोन मिलाई लिए बा और जौन ना रहे ना उहो बतावत है सब। जा देखी तू काव कैले ही, तू काव कैले बा कुल घरे। न जानी कौने कुलच्छनी घर के पतुआ ले आए हैं। तो देख लिया भैया, यस लड़े के चाही कि जौने भाग जाए। अब जौन देबे रहन ना, उहो ना देब। चलत हन सगरो थरिया के, सगरो फल ना खाई लेब हमहीं अकेले, अब केहू के ना देब। रिसियाई इहे एक ठी फायदा रहत है। ला भैया खाई ली, नहीं तब और केहू पहुँच जाए। हाँ? आहि रे मोरी मैया, ई हमार अंगुरवा सेबवा कलवा का होइगा? कवन उठाए के लइगा भगवान? का जनी ललुआ त ना आवा रहा। जा बुढ़ौनू हज्जा काटू, तोरिन के जाति जौन है ना, हम आज फल नाय खाए पाएन, न तुहिन पाए न हमिन पाएन। का जनी कवन उठाए लइगा भगवती धरा।